कि बात न धीत न मीत रहे, अब वोटर बात करें बचकानी। ऐसी छोटी छोटी मांग करत हैं कि प्रत्याशी की हालत खराब रहत है, मतलब हक्का बक्का है कि का करी का न करी। लेकिन इतना जागरूक मतदाता पहली बार हम देखा भैया। सुना जाए कि बात न धीत न मीत रहे, अब वोटर बात करें बचकानी। और लोगन के बरताव झुकाव व भाव सुभाव भये आसमानी। सब आकाश चढ़े हैं कि बुद्धिन मा बलवान हूँ के, छल मुद्धिन खोलत देह पिरानी। मुद्धी जानत हो? हाँ, गांठ। कि बुद्धिन मा बलवान हूँ के, छल मुद्धिन खोलत देह पिरानी। और एक जो होए तो साथ रहे, मूल 14 लोग लड़े परधानी। का किया जाए? लेकिन आप परेशान न हो, फिर अगले छंद मा हम एके समाधान देबे। काल फिर मिला जी 8 बजे, तब तक बने रहो, आनंद लो। नीक लागे, कोनो नुकसान न होए तो का शेयर खूब कीन करो, कि ज्यादा से ज्यादा लोग तक पहुंचे। और जय हिंद, जय भारत।